उतरो। देखो, गाँव आइ गा है। हाँ। हमरे सबके का रिश्ता है, केहू कहिया कानो कान खबर ना रहे। नहीं, नहीं, आप टेंशन ना लियो, कौनो पता नहीं चली केहू के। हाँ, चलो गाँव में हला जाए। चलो। कूपन का दाम है, मेहरारू इनाम है, कूपन का लफड़ा है, माल बड़ा तगड़ा है। कूपन का दाम है, मेहरारू इनाम है। का बेचत हो बाबू? बेचित ना है भैया, अगर कूपन खुरचवाए लेबो आप, हाँ, हाँ। तो ओमन मेहरारू निकर सकत ही। फोटो में? फोटो में ना, रियल लाइफ में। यहाँ याद है, जैसे सिंपल लगा है, देखो। ये नहीं निकर सकती? नहीं, ये मैडम जी हो, इन्हें एक स्कीम चलत है। तो हमरो एक ठो निकाल दे बाबू। मैडम जी? लेकिन पहले समझाए तो देखो, मैं का करे बाटे। हाँ, तो समझाए दे, परचो हम बा। भैया, जैसे कूपन का दाम है, मेहरारू इनाम है। अच्छा। इनाम का लफड़ा है, माल बड़ा तगड़ा है। हाँ। पैसा दियो हाथ मा, मेहरारू लियो साथ मा। हाँ। पैसा करो खर्चा, खोलो जिंदगी के पर्चा। अरे, वो जिंदगी के तो पर्चा खुली जाई बापू। 50,000 दाम है, मेहरारू इनाम है। अब 50,000 में मेहरारू मिलत है तो ठीक है यार। हाँ, तो भैया, 2.5-3 लाख रुपया, 10 लाख रुपया ब्याह कराए लाग जात बाटे। बिल्कुल सही बात है, बैठो बाबू ऐसी। हाँ, हाँ। आओ, इधर खड़ी हुई जाओ, इधर। ऐसी आई जाओ, हो सके तो तू ही निकर जाओ ना, तो तू ऐसी आई जाओ। मैडम जी, इधर खड़ी हो आप। मैडम वाला कोनो देखते परचो निकर जात तो ठीक रहे। तो मैडम जी के कंपनी चलत है भाई, वह कैसे निकर सकत ही? अरे चलो, कोनो दिक्कत ना। परचवा दियो, परचवा। पहले समझाए तो दियो बाबू, हमें का करे के बाटे? बताएं तो, पहले 50,000 जमा करो बाबू। 50,000? और का? और जैसे निकर जाए तब जमा करे तो कोनो दिक्कत है? नाही, तब ना हो पावत है। पहले कूपन निकरबे न करे हमारा कुछ तब। अरे तो का स्कीम बताए बाद में है ना, पहले निकारो तो। हाँ चलो ठीक है, 50,000 हम भेजे थे मोबाइल से। हाँ तो भेजो। रुक जा, मोबाइल ले ले, 1 मिनट रुको। फंस गए पहला मुल्ला। ले बाबू, गूगल पे चलावत हो? हाँ, गूगल पे चलाए थे, नंबर बताए थे, मारो। बताओ। ला, हम डाल करे दी थे। लियो, 50,000 से कुछ कम ना हुई भाई। भैया, हरदी मिर्चा खरीदे थोड़ी आयो है यार। मेहरारू कहूँ ऊपर ही थोड़ी रखी रहती है, इतना बड़ा कंपनी चलत है। पहुँच गए बाबू, देखो। हाँ, 50,000 आएगा। ला बाबू, खोली और जल्दी से ये मिक्स है। लियो। खुर्ची? हाँ, खुर्चो भैया। ये का भैया, मैं तो खाली लिखा है। हाँ, तो खाली लिखा है ना, अब का फाड़ फेंक दियो। और पैसा हमार? पैसा गए भैया, अब या तो मेहरारू निकरत या तो खाली, दुई ऑप्शन ना है। ये तो भैया, तो हमें चूतिया बनाए भैया, ये कौन मेरे का बात है? ये पर्चा तो अपना छपवाओ तो वो खाली खाली वाला। अपना कैसे छपवाए थे मैडम जी, स्कीम के बारे में बताओ। अरे यार, 50,000 ऊपर रखा रहा था, हमें दियो मेहरारू। जब निकरत तब पहुँचो भैया, पहले से तू मेहरारू ले लेबो। अरे तो भाई, कौन में निकर पाए? अब हम 10 ठो निकलवा लो, दसों में निकरे तब। ऐसा नहीं हुआ था, ठीक है, कौन में निकल भी सकत है। जैसे दुई ऑप्शन है, या तो हाँ है, हाँ, या तो ना, मतलब मेहरारू और खाली, दुई ऑप्शन खाली है। अब भाई, तहार जिंदगी नाय साथ दिन नाय निकरा तो ओका खरती हम का कह सकित है? अरे तो कौनो और ऑप्शन तो होई कि पैसा हमार वापस आई जाए। अब ओका एक ऑप्शन है कि तोहरे हित व्यवहारी में केउ हुए, ठीक है? तो उन्हें फंसाई दो ये मामला में यहाँ। तो उनसे हम ले ली 1 लाख। 1 लाख रुपया उनसे ले लियो। हाँ। और ओकरे बाद में 50,000 का कूपन खुलवाई दियो। 50,000 हम धई लेबे। 50,000 तो वहाँ भर्ती निकल जाई। ए भाई, हाँ। एक ठो हमरे गाँव में है लालटेन काका नाम का है, सार रणुआ है ना, अब पुरनिया मनई है। तब तो मानिन जाई। अब वही के चलो निकलवाई दे हम। चलो निकलवाई दियो। आओ, जल्दी निकलवाओ। आओ मैडम जी, आओ। बताओ हरामी सारेन का, सुबेरवे कहन कि लकड़ी भैया ला उठवाए लीन जाए, तब अकेल उठी नहीं हमसे, अब केकर जाई सिफारिश करी? काका जयराम। जयराम भैया। अरे कुछ लोग मिले आए हैं आपसे। कहाँ से बाबू? अरे मेहरारू दिए थे, मेहरारू। जयराम काका। जयराम भैया, जयराम, कैसे हो? स्कीम चलत है मैडम जी हमरे चालू किहा ही, तो बाकी मैडम जी बतइहैं अब आपके यहाँ। मेहरारू के स्कीम? हाँ। हाँ काका, फ्री में हो। कहूँ व्यवस्था ना ऐसी बैठे बैठे कहीं है? नहीं हो, है व्यवस्था। तो याद है, हमें लागत है इसे चौकी बैठ जाओ जाए। नहीं, वह चलो ऐसी। आओ, आओ, आओ। आओ। आओ बाबू, आओ, बैठो आराम से, तब बतकही होत ही। तो काका? हाँ भैया। और नाती पोता ना आए हैं? कहाँ, जब बिहाव नहीं भवा तो नाती पोता रही हैं। अच्छा, अच्छा। तो भैया, जौने मिशन पर आए हो, बाहर बात करो। हाँ, मिशन पर तो अइबे किहेन, बात तो के होबे करी। ये भैया, ये मेहरारू कैसे लफड़ा होत, तनी बताओ तो, हमहू कहिया। स्कीम सुनाई दी थे पूरा ना। चलो बुढ़ौती हम कम से कम मेहरारू मुँह देख ली भैया, अगर निकल आवे तो। हमरे पास बहुत ज्यादा स्कीम है। नहीं, ज्यादा वाला हमें नहीं चाहिए, खाली मेहरारू वाला हमें बताओ बस। कूपन का दाम है, मेहरारू इनाम है। इनाम का लफड़ा है, माल बड़ा तगड़ा है। अरे, ये कुल कहानी ना बताओ, खाली पैसा दियो हाथ मा, मेहरारू लियो साथ मा। ठीक है काका? हाँ भैया। 1 लाख दाम है, मेहरारू इनाम है। हाँ, हाँ, तो फ्री कोई चाहबो ना करी ना बाबू, दाम लेव अपन। अब जैसे बियाह शादी करबो तो कम से कम 3-4 लाख रुपया लागी, और 1 लाख में यहाँ तहार मेहरारू मिलत ही, का दिक्कत है? वही लफड़ा में तू ना बाझो भैया, खाली तू बताओ कि मतलब निकरी मेहररुआ? निकरी। अब देखो, दुई ऑप्शन रहत है, या तो आदमी जिंदा रहत है या तो मर जात है। सही बात। या तो निकरी या तो खाली जाई। तो एक चीज हमरा नाहीं समझ में आवत है, मेहररुआ ई हुए कि ई हुए? डेमो देखो, मैडम जी हुए हमरे, याते देखो ऐसी मेहरारू यहाँ दे खड़ी है। हमें तो दोनों पसंद ही, चाहे जे निकरी आवे, चाहे निकरी आवे, चाहे निकरी आवे। नहीं तो पहले पैसवा तो जमा करो, निकरे वाली तो बात बाद ही में यहाँ होई। जमा कर दो काका, का सोचत है यार, फट से निकालो। 1 लाख तो है। हाँ, हाँ, 1 लाख है। 1 लाख 100 रुपया हमें बताओ रहा यार। हाँ? 100 रुपया फार्म ना लागी? हाँ, थोड़े फार्म के 100 रुपया एक्स्ट्रा लागत है। अरे चलो, 500 मारे दीत है, लेकिन मेहरारू निकसे के चाहिए, का बताए दीत है? निकार दे, निकार दे, निकार दे। करी, परेशान ना हो, तू पैसा तो जमा करो। लाओ भैया, वो का कहत है, खोलो। अरे तू चलाओ तो गूगल पे। लड़का हमार दुबई कमात है, भाई के, तो वो देख रेख वह करत है। अच्छा, अच्छा, तो भाई का लड़का इतना मानत जानत है तुमका? तो सार धना वो ली तो मानी जानी ना। जैसे उनके कोई रहबे नहीं के तो खर्चा पानी नहीं तो दियत रहा। तो अब धना काहे के ली जब मेहरारू तोहरे निकल जाई? बतिया भाई उनका कहाँ पता है, जब निकाल लें मेहरारू तब तो जानते ही हैं भाई। लाओ नंबर बोल दे। तो नौकरी के दे दिन हो, तुझसे ज्यादा तो यही जानत है। मैडम जी समझाओ इन्हें। समझो बाबा, ठीक है, जौन कह रहे हैं उसको समझो। तो अब तनी भर तुहूँ समझाई दो, हमरे उनके बतिया के समझ में ना आवत। वैसे पर्ची फरबो, ठीक है, अरे खुरचबो, खुरचबो। अच्छा, अच्छा। तो में 1 लाख रुपया है, 1 लाख रुपया जमा करो, मेहरारू लियो। हाँ। मतलब नगदे मेहरारू मिली? हाँ, हाँ, मिली। तू का पहले पैसवा भेजो ई। पैसा भेज जल्दी भेजो, देर होत बाटे। तो हेलो बाबू, कुल कइ लियो, खाली नंबरवा हम डाल देबे। लियो। कोडवा मारो, कोडवा। 1 लाख है, ज्यादा ना है। अच्छा, 1 लाख 100 रुपया, 100 रुपया। 100 रुपया और वो का मारे दियो। लियो, सवय मारे ने, 500 नाय मारे ने। कोडवा मारो, कोडवा। कम देखाते बाबा का? चुप रहा यार, रुपया का मामला होबे, कहूँ गड़बड़ाई जाए तो। नहीं गड़बड़, सही बात है, मारो, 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 मारो जल्दी से। या हो ही गए। पहुँच गया हो। चलो भैया, मेहरारू दियो। अरे मेहरारू पर्चिया तो खुरचबो पहले। अच्छा। दुई तीन ठो है, एमन बाकी जौन मन कहा है, जौन खुरच लियो। तो ही खोल दियो हो। हमें खोल दी? मैडम जी से खोलवाए लो हमरे ना। हाँ, तोहार हाथ लाग। खोलो, तू ही खोलो, तो नहीं, अपन पर्ची तो खुद हाँ, अपन खुद खोलो। तोहार हाथ लाग जाई तो पक्का है, कुछ ना कुछ सही होई हमरे। अरे लियो, खोल दो मैडम जी, तू ही खुरच दियो, कौन दिक्कत है? हे, रुक जाओ। ये दोनों पर्ची, हेलो, अपने हाथे से उठाओ। लियो, लियो, ये है खुरचो। हाँ। खुरच गया। निकल गया। हाँ, निकल गए। मेहरारू? हाँ, मेहरारू निकल गया, देखो। अरे वाह काका वाह, बहुत बहुत बधाई हो। बहुत किस्मत वाला रहो। हम जानत रहन तोहरे हाथ से सुबह होई। हाँ। तो काका पार्टी वार्टी देबो अब? अब हटाओ भैया, के का ले जाई? हाँ? ये डेमो करती ही ना हो। इन्हें डेमो खरती रखे हैं। ये का हुए बाबू? मतलब देख सुन लियो कि ऐसे मेहरारू रही। बस, बस, अब बैठ जाओ, बैठ जाओ। नहीं बाबू, ये तो गलत काम, नगद रुपया दीन है, ई बात तो नहीं बात। अरे नगद दिहो है तो ओके हम बताए थे ना कैसे का होई, बैठबो, पूरा स्कीम सुनता ही ना हो। बताओ यार, अब ई बात तो गलत है ना भाई। यही से पता है का करे के ना, हमें का पता। जैसे काका, मैडम जी, लो फार्म भरो। लो भरी। नाम बताओ काका, नाम बताओ। ये कौन लफड़ा है भैया? अरे फार्म पहले भरे के पड़त है। फार्म आप भरबो, ओकरे बाद में यहाँ वही डेट मिली, वही डेट में यहाँ आपके शादी हुई हमरे कंपनी में यहाँ। मैडम जी मौके पे यहाँ वही रही है। और बाकायदा शादी हुई, पैसा अब आपका एक चौन्नी ना लागी, मेहरारू मिल जाई। हाँ। यह बात। दिल्ली में कंपनी है हमरे सब। अरे चलो, अब तो निकल आई है, अब तो कंपनियां देबे करी। हाँ, हाँ। नाम लिखाओ, लिखाओ। बताओ। लालटेन काका। ठीक है, काका। और बताओ, पिताजी का का नाम है? वो काका नहीं, काका। हाँ, हाँ, समझित बाटे। सुकई, सुकई, सुकई। चलो ठीक, सुकई। एड्रेसवा बताई दियो आपन। घिसियावंडी। घिसियावंडी। चलो ठीक है, पैसा वैसा तो जमा होइ गया बाटे। हाँ। यहाँ सिग्नेचर चाही, यहाँ सिग्नेचर कइ दियो। गवाही के तौर पर इनहू करवाए सकत हो। पढ़े वढ़े है कि नहीं? हाँ, दूसरी पास है। तो सिग्नेचर तो कइ लिया तो। लाओ, तनी देर लागी। लियो, लियो, करो। होइ गया। गवाही के रूप में वन्ने रख लियो, लियो। मार दो सिग्नेचर। कइ देते हैं, हमें कौन दिक्कत है यार? सही सही लिखे नहीं, बहुत मारब। लिख तो दिहन। अब हाँ। मैडम जी, आप नौका सिग्नेचरवा किहो। हाँ, हाँ, ठीक हो, होइ गया। फार्म दे दो काका का। अब हम कहत रहन ना हो तो इन्हें छोड़ देते हो। अरे, ये कंपनी का रूल और नियम है, ठीक है, जौन कंपनी कही उहै होत है। ए, गउँवा में आवत है, कुल गैस चूल्हा वाला निकारे जुरते वो वाला नहीं हुआ, वो वाला नहीं हुआ है। अरे काका, बराती स्पेशल रही है, मिठाई की व्यवस्था कुल सब ऐसा धूमधाम से, डीजे उजे बुक रही कंपनी की तरफ से। पैसा आपके चौन्नी न लागे। तोहरे घरे डाकिया जी है, डाक लेके आई, ओमा लिखा रहे फलाने तारीख के तोहार बियाह हो, एक दिन पहले मैं पहुंचे। हाँ, डेटो बताई दी थे, 15 मार्च का। हाँ, 15 मार्च वाला। ठीक है, 15 मार्च का हुई। हाँ। ठीक, और दिल्ली में हुई, दिल्ली में। कंपनी दिल्ली में ही 15 मार्च का आप चला आयो और वही शादी विवाह होई थी संपन्न और मेहरारू के साथे आके घरे रहो। हाँ। कोनो दिक्कत नहीं। जी, चलो बाबू। विश्वास करो बाबा, विश्वास करो, कोनो दिक्कत नहीं है। जीजा रोड ना है दिल्ली में यहाँ। जीबी रोड यार। ये कुल का बतावत हो तू भाव? अरे बता रही है, एड्रेस तो नहीं भुलाई जाए। मैडम जी, चलो अब और दूसर देखा जाए। हाँ, चलो। अब भैया, और आपके गाँव में है रड़ुआ है? घूम लो बाबू, गाँव में है, वह टोला मिली है। आओ मैडम जी, तो ऐसे निकल। अरे बाबू, ये सुनी, वह टोला चला जाओ, बाबूलाल पूछ लिहो ना। अच्छा, अच्छा। वो ना है नहीं से? हमरे निहायत वो है बेचारा। शादी वादी नहीं भइल? अबही नहीं भा। आओ तो मैडम जी, देख चलो, ठीक। अरे सारे ककवा ते इतना किस्मतदार रही। तो सार तो हमार नसीब होइ जाबो। और हम नहीं जान पाई, तोका कहाँ भेटाई गई कुल? अरे काका, हमहूँ निकरवाए ना, हमार निकरबे नहीं करा। तब सार तू दलित रहो ना। अरे यार, चलो यार। अब हमरो बियाह होई 15 तारीख का भैया। अरे बाबू, कौने लोक मा चला गए, हम हेरत हेरत मर गए यार। अरे गाँव में यहाँ और स्कीम सबका बतावे के रहा ना। तो एक काम करो ना बाबू, जौन 50,000 हमार बचा ना है लालटेन काका वाला, हाँ। वो का हमें फार्म हो दे दो डायरेक्ट। फार्म? मैडम जी, का कहत हो? दे दो जब मांगत हैं तो। दे दो बाबू, हमरो घर कुरिया बच जाए यार। ले भरो। नाम बताई दो और का, 50,000। लिखो ना। बताओ ना। लिखो, भंगारी लिखो। भंगारी। हाँ। पापा का नाम है? सुखा। ठीक। गौवा, गौवा तो ये है। घिसियावंडी हुआ है ना, अक्के है। ठीक। सही। तो एनुक सैनिया कराई ले? मोबाइल नंबर नहीं लागी बाबू, किसी हाँ, हाँ, लागी, लागी। हाँ, मोबाइल बताई दो नंबर। लिख दी मोबाइल नंबर। ले बाबू, लिख दे। सैनिया कह दो, सैनिया कह दो, ही लागी। और जन्म तिथि आपन डाल दियो, डीओबी। हाँ, डाल दी तो भैया, 1-01-1995। हाँ। साइन बनाए वैसे? हाँ, बनाए बाबू, बनाए, लेकिन गवाही तो हमारे से क्यों है ये ना, ना माना जाए। अरे, मान जाए नहीं, अब तो हमारे डेटवा तो नहीं बताओ कि कै तारीख के हम आवे परी। डेटवा बताओ मैडम जी, वही वाला डेटवा। हम तो कहते काका के दिने वाला कह दो कि गाँव में मने सथोई दोनों जने लेके चला। हाँ, हाँ, 15 मार्च। चलो ठीक है, पक्का है बाबू ना? हाँ, पक्का है भाई, गौवे में जैसे गवाही के तौर पे यहाँ अब ना होई तो मिलबो तो केहू से करवाई दो, है ना? ठीक है बाबू, ठीक है। फार्म ले लियो भैया आपन। अल्लाह हमारे वाला। हाँ, ठीक है, ले। भैया, हमारा बियाह हो जाई। तो अब और गौवा में ही है? एक जने है बाबू, बाबूलाल नाव है। अच्छा, अच्छा। वो सार रणुआ है, वो क्यों नहीं से लालटेनवा कहती, वो एकदम पुरनिया बात। तो लालटेन बताओ रे, तो चलो बाबूलाल का हाँ, पहले जाओ देख लियो, जाओ देख लियो। सब लड़के भर लागत है, तोड़ डारेन पूरा बड़वा, बहुत लाग रहा हो, कहूँ कहूँ बचा है अब। काका नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। के हो बाबू? अब हमरे लोग कंपनी से हन। केकरे कंपनी से बाबू? हमरे लोग के कंपनी जौन है शादी करवावत ही। तो हमरे लगे का करे आए? आए नहीं ऐसे कि जैसे आपके गांव में यहाँ कुछ लोग करवाए नहीं, जैसे फार्म भरवाए नहीं। तो आप इच्छुक हो तो करवाए लियो। बताएन कि रड़ुआ है उनहु। तो हमारा हो जाई? हो जाए, हो जाए, जाए। हाँ, हो जाए। तो बाबू कह दियो। बाकी मैडम जी हमरे कंपनी के मालिक। लेकिन एमन का का कुछ हमें बताबो आगे? हाँ, बिल्कुल बताइब आपके। स्कीमिया बताई दियो। जैसे यह पर्चा में ज्यादा स्कीम है ना, तो कौन वाला आपका चाही? अरे बताइबो तब तो जान पाई कुछ हो। 1 लाख वाला उहे बताई थे मैडम जी। हाँ, हाँ, वो बताओ। 1 लाख? हाँ भाई, देखो, कूपन का दाम है, मेहरारू इनाम है। हाँ। 1 लाख करो खर्चा और भरो जिंदगी का पर्चा। अच्छा। हाँ। और? और बाकी इनाम का लफड़ा है, माल बड़ा तगड़ा है। और कुछ? और कुछ नाहीं बाबू, 1 लाख रुपया अगर आप खर्चा कइ देत हो तो मेहरारू निकल सकत ही और नाहीं निकल सकत ही। दोनों होइ सकत है, मने? होइ सकत है, जैसे एक सिक्का में यहाँ दुइये पहलू होत है, या तो सन आई या तो पूत आई। तो बाबू, ये सब मामला में हम पैसा ना बझाए बाबू। अरे विश्वास करो, विश्वास करो, कौनो दिक्कत नहीं, बहुत लोग करवाए हैं, ठीक है? आपके गउँवा में यहाँ हाँ। कई लोग करवाए हैं। जैसे भंगारी होइ गए, लालटेन काका होइ गए, ये सब भरवाए चुके हैं, कूपन भी खुर्चिन। हाँ। बहुत लालटेनो भरवाई थी? हाँ। अरे यार, तो उनसे हम कहूँ कमजोर हन यार। अब आपका विश्वास ना होए तो लालटेन के यहाँ बुलाए लाओ, नहीं ना होए तो उनके घरे चली। चलो उनके घरे पूछी भैया हम, अगर करवाइन होए तो उनसे हम कमजोर ना हन बाबू, हमहू करवा ले जरूरत है। हाँ। हाँ, चलो। चलो और का। अरे मान जा बाबू, उनके लगे का करे लइ जात झूठ है। ना, हम बिना पूछे कौनो काम ना करब बाबू। हाँ, तो पूछ लियो। लालटेन बाबू, जय राम। बैठो मैडम। जय राम बाबू, जय राम। पूछ लियो सही से, अभी नहीं करवा गए। घर मिल गए रहा बाबू, लेकिन ये कहते कि हम मनबे ना करब, ई कौन बात हुआ? ई बाबू, तू फार्मवा भरे हुए हो? बाबू, पहले हम फार्मवा नाहीं भरे रहे हो। हाँ। पहले पर्ची खुरचन है। हाँ। भैया किस्मत साथ दिस, मेहरारू निकल आए। सही? हाँ, इनका निकल आवा है। अरे, फार्म भर के दिहन ना विश्वास है तो घरा में यहाँ धया ना बाबू, कहो लाइके देखाई। अरे नहीं, तोहरे बात पे हमें भरोसा है बाबू। तो हम सोचत का हो? भर दी। अरे, पर्ची खुरच लियो। हाँ। हाँ, किस्मत साथ दी तो बिल्कुल भर दियो। लाओ, लाओ बाबू, हम खुरुच देव, मान दिक्कत ना है कौनो। लेकिन कुछ नियम है। का? 1 लाख रुपया पहले जमा करे के पड़ी, 1 लाख 100 रुपया। 1 लाख? 100 रुपया। 100 रुपया। लड़के तोरे भैया के कमाते हैं, का दिक्कत है हो? बतिया तो सही है तोहरो बाबू। कि नहीं देत हैं? दियत है हो, पैसा तो है, पैसा की दिक्कत ना है बाबू। बौराव ना धरे उठाए हो यार, किस्मत चौंक जाई। जैसे देखो काका, ऐसा बात है कि अगर शादी ब्याह करबो, अब यही उम्र में तो शादी ब्याह होई ना। ना होई बाबू। तो का मतलब है, काहे ना खुरचवाए लियत हो? और शादी करबो कहूँ 10-12 लाख रुपया अब लागत है, ठीक है, तब होत है, ऐसे ही 1 लाख 100 रुपया में काम हो जाई, ठीक है? बात सही है। हाँ। कंपनी स्कीम दिया है तो का फायदा तो उठाओ भाई, जन जन तक पहुँचावा जाते हमरे सब घूम घूम। तो दिक्कत ना है, उतना पैसा तो हमरे मोबाइलिया में रहत है बाबू। मोबाइलिया में रहत है? ये हमहू चलावत है, आजकल गूगल का जमाना है। मोबाइल वाला सिस्टम बहुत होइ गया बाबू, कैश होई तो दे दियो। कैश वाला सिस्टम ना है बाबू, क्या लेके चली बुढ़ौती में कौनो मार के छोड़ ले हो। अब बहिरे सब हमरे वल्लित बैठे थे, कहूँ आइ गए चोर चुहारी सारे लूट लेके, तब कौन जवाब दिया बाबू? अपन सगा लड़के तो हुए ना। लाओ तब जमा करो, और का, खुर्चो पर्चा। पहले पैसवा। हाँ, पैसवा ही कही। पैसवा हो जाए बाबू, अंदर रखे हन, निकाल के जुट्टे मारी ठेला, तो मारो, मारो। नहीं, मारो, पहले पैसवा मारो। रुक जा यार लालटेन, हमें सब कमजोर समझे हैं यार। बहुत अंदर मोबाइल रखत हो बाबा, का बात है? अरे यार, ऐसे कोई लेके मोबाइलिया भाग जब हमार पैसो चला जाए हो लालटेन। हाँ, 20,000 का खरीदन है, 25। मोबाइलिया? तब? देखी तो, मोबाइलिया बड़ा नीक लागत है। ना, लेकिन दिया भाई ना। नहीं, हमें चाही नहीं, मने मैडम जी, हाँ? ये का देखत हुई है? कमहान? मोबाइलिया। तू का वसन दुनियादारी मतलब ना है, जौन काम कराया है, वका करो। कहूँ भजन वजन सुनत हुई है। हाँ, हाँ, वह सुने थे, वह। ये उम्र पे यहाँ भजन सुना जाई हमरे? तब बताओ। का देखत है मोबाइलिया? अब कहो तुम्हें खोल दिखाई दी। दिखाओ थोड़े, देख ली। हाँ बाबू, सब चीज ना दिखाई दी यार। अरे मर्दी मर्दा तो हुई, का दिक्कत है? बस, बस, बस बाबू, बस, बंद रखो, बंद रखो। बुढ़ौती में। मैडम जी, समझ गए हम का देखत हाँ, हाँ, जानित है। लाओ बाबू, भेजो पैसवा। तो कपहार भेजो बाबू, हाँ, बुलाओ। बताई दो, बताई दो, दे दियो। दियो नंबर। हमार भरोसा ना है, वो का स्कैन लाओ, हाँ, का करी दियो। अरे भरोसा वाली कौन बात, नंबर दे दियो। हाँ, ठीक है। ले मैडम के हमरे दे दियो, डाल दिए। ले। डालो मैडम, नंबर डालो। लाओ। नहीं, आपन स्कैनरवा दे दिया जा। नहीं, नंबर लियो, डाल दिया। लियो, और रुपयो डाल दिए ही, अब खाली वो पैसा वो कह दियो। ठीक है। कोडवा डालो। पैसा तो डालें दे तू। हाँ, तो हाँ, हाँ, खाली कोड डाल दियो। मोबाइल में हमरे ना ढाका बाबू। नाहीं, मोबाइल महके लाग रहा, तो उन्हें सूंघत रहन। एकरे छुए से? डालो। अच्छा। हे बाबू, तू गुटखा उटखा धरे होएगा। खवाई दो तनी भा। बाबू, होएगा, होएगा। गुटखा हम खाते ना है। अरे, मोबाइल देखो यार। हाँ, हाँ, होइगा, पैसा हमारे मैसेजो आइगा। होइगा, लियो। मैसेजो आइगा। लाओ बाबू, लाओ। का निकरा बाबू, देखो तो। मेहरारू निकर गए। हम कहे ना, टूटे हम कमजोर ना। अरे तो बाबू, कुछ जानिन के तो हमहीं भेजा रहा, पूछो अगर हमरे। लाओ बाबू, मेहरुआ लाओ। हाँ? मेहरुआ लाओ। तो मेहरारू ऊपर कहाँ रखी ही? दू दू छुटल लिहा। ई सब डेमो हुआ है, मैडम जी हुए हमरे, इधर डेमो है। ई डेमो फेमो हम ना जाए, मेहरारू दियो तब जाए। सुनो, हमहू सोचत रहन कि केहू जन का कई जइहैं। अबही 15 तारीख के डेट दिहिन ही हम्मे, दिल्ली चले के पड़ी। दिल्ली? हाँ, हुआँ कहत है, इसे मतलब हुआँ ही मेहरारू, हुआँ से बियाह कइके तब जैसे कंपनी हमरे लोग के। देखो भैया, देखो दुनियादारी हमें करना बताओ, एक जन का इनके यहाँ छोड़ दो, एक जन का हमरे यहाँ। नाहीं, कंपनी के रूल और नियम है, ठीक है? जौन कंपनी का तो वो होई। कंपनी के खिलाफ हमरे लोग नाहीं जा सकी थे। दिल्ली में यहाँ कंपनी ही और 15 मार्च का इन्हें डेट दिया ना, अगर आपका इच्छा हुए तो 15 मार्च का आप लोग दे दी। अच्छा, मने 1,10,000 रुपया दिया, हाँ, 100 रुपया। हाँ, 1 लाख 100 रुपया दिया। वाह, वाह। बाबू। हाँ। अरे, इतना जिंदगी काट डारा के तो 10-15 दिन के बाद तो और है। हाँ, कहाँ भूला हो मने, यस भूल गए। 3 महीना अब है, दिसंबर चला था, 3 महीना बाद मार्च में, 15 मार्च के यहाँ आपका काम हुए। अरे, तब 3 महीना में का होइ जाई हो? हाँ, जैसे सुनो, सुनो, छोड़ दे, बनावे खवावे यार। सुनो हमार बतिया, अबहीं तक जितना सबर करो, थोड़े दिन और सबर कर लियो। काट डारा जाई हो राम भरोसे। ठीक है बाबू। हाँ, लाओ तब। फॉर्मवा भर। हाँ, फॉर्मवा भर लियन के। नमवा बताओ आपन। बाबूलाल। बाबूलाल। चिथरू। पापा का नाम का है? बताओ न भैया। चिथरू, चिथरू। चलो ठीक, एड्रेस बताई दियो आपन पता। घिसियावन डिहवा तो। अच्छा, अच्छा। सब मैडम। गाँव में है? हाँ। चलो ठीक, मोबाइल नंबर बताई दियो। लिखाओ। हाँ, हेलो, अपने डाल दियो। लाओ। बस, चलो, होइगा। लियो, यहाँ तोहार साइन चाही, साइन कइ दियो आपन। लियो दादा, लिखे देते जौन में कहबो जौन में। अब लियो, 15 तारीख का मिला है टाइम, ठीक है, 15 मार्च का है। ठीक, ठीक। आवे के वहीं शादी ब्याह होइ जाए और मेहरारू साथे में ले आयो। तोहरा दूर में नहीं रहबो? नाहीं, बहुत लोग रही हैं वहाँ। मैडमो जी रही हैं, ठीक है, हम सदिया करवाए, ठीक है? कहाँ भेज दियो? हमें सब कहिया। ना, ऐसा ना, ऐसे कहते कंपनी का ऑनर ही है। वो हम ऑनर कॉनर ना जानते हैं, नहीं भेज दे। तू पुरानी आदमी ना समझ पइबो, 15 मार्च के यहाँ आप आए हो, ओकरे बाद में बात कही होइ जाए, शादी होइ जाए आपका, फिर मेहरारू लेके साथ चला आए। मैडम। ठीक है, हाँ। दियो फार्म। लियो फार्म, लियो पकड़ो। लाओ। अगर रखे रहो संभाल के, अगर हेराई जाए तो फिर शादी ब्याह ना हुई। अरे, हेराए ना सकत। हाँ, ओका अच्छे से रखे रहो। और आपके गांव में यहाँ और क्यों बचा हुआ कुछ छाट? बाबूलाल। हाँ? अब ये खुशी तो पार्टी बनत है आज हो। हाँ, तो संझा के मंगाए लियो ना। बहुत दिन होइ गवा हो ना। अरे, बात कही बादी में यहाँ की हो। अरे जाओ बाबू, तोहरन का काम होइगा, हमरन का अपन बात। हम ही कहत रहे कि और क्यों गाँव में यहाँ बचत हो रलुआ तो बताई दो। ना, ये हम दुनिया के ठेका ना ले, हम जाओ हेरो। बाबू भाई, गाँव में तो बहुत आदमी है, तोहरे मेहरारू कम पड़ गए। हमार पूरा कंपनी भरा है। तो हमार पूरा गाँव रड़ुआ भरा है, पूरा गाँव रड़ुआ है। चलो मैडम जी, तब तो ठीक, दिक्कत ना है कोनो, स्कीम चलावा जाए अपन और। हाँ, हाँ, मिल लियो बाबू, आओ। हुआँ मिलबो ना बाबू। हाँ, हाँ, मिला जाए, मिला जाए, टेंशन ना लियो। नंबर लियो है, नंबर? नंबर आओ, फॉर्म भरे ही। तब ठीक। ठीक है बाबू, ठीक। हम और चलित है। ठीक है बाबू, चलो, लेकिन अब तारीखिया ना भुलायो। अरे ना भूलब बाबू। अब संझवा का ध्यान रखियो हो। तू मंगा लियो मर्दे, आधा पैसा हम देबे। ठीक। हेलो, का यार रोज रोज कचुआ रहा तो दिमाग खराब होता है का? तो तुहें जाए के नाहीं चाही, हम सबके घर घर दौड़ दौड़ आई। प्रधान हम ऐसे लफुआ समझे तो का सबके घरे पहुँचा रही। ठीक है, ठीक, कराई दो यार, चाहे जैसे। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। ठीक है, रखो। हाँ, जय राम। और का हाल? सब बढ़िया है प्रधान जी, आपन बताओ। हमारो मजा है। कहा यही आया ना कि 15 तारीख के खाली रहे एकदम क्लियर। ई का कुछ है वह का तोहरे? अरे हमार बियाह ठना है, तो बराती चले बाटे प्रधान जी। अच्छा, शादी करे गया? हाँ भैया, वो दिल्ली में चले बाटे। मने तुहें यहाँ यूपी में लड़की नाहीं मिली ना? ना, वो जुगाड़ से होइ गवा काम, जब होइ जाई तब बताई। अच्छा। हाँ, लेकिन भैया कैंसिल ना हो चाहिए, चले के पड़ी भैया, क्योंकि हमरे मौजा का प्रधान हो। तो शादी ब्याह तय करे होत है कि जुगाड़ से होत है? अरे अब वो हमहीं नाहीं विश्वास होत कि कैसे होई गवा। अच्छा। हाँ, तो चले के भैया, कटे के नाहीं है, नहीं प्रधान जी चुनाव में यहाँ बहुत बुरा हो जी तोहरे साथे। तो कै तारीख के? अब आज एक है, 15 के चले के बाटे। अच्छा, 15 के? हाँ। ठीक है, दिक्कत ना है, चलब हो यार, जब एक घरे आए कहे तब चलब नहीं। हाँ, पर्सनली कार्ड वार्ड छपवाइबे तब एक चक्कर और अइबे तोहरे घरे। तो हमरो एक फोर व्हीलर रख लियो का? तोहरे से तो चले के बाटे। हाँ, ठीक है, दिक्कत ना। हमरे पास गाड़ी कहाँ है, आप साथे चलो, तेल और पेट्रोल के जोन काम लागी भरवाई देबे। अरे यार, अतनो नाहीं कह पाए हम तुहे खत्ती, तेल पेट्रोल खत्ती पर। भुलाओ ना, 15 मार्च, ठीक है? हाँ। अब चलित बाटे और सबका बताई दे। ठीक है, ठीक है, दिक्कत ना, जाओ इधर रहा। चलो भैया, बराती एक ठो करे मिलिया हो। कटहरवा कौन लाग का हो? अच्छा, एक ठो लाग है, बड़ा ऊँचे लाग बाबू। हाँ, और एक लाग। का काढ़त हो बाबूलाल बाबू? ए, जय राम बाबू, जय राम। जय राम। कटहर देखत हो? हाँ बाबू, देखत रहना, सो फरा ना हो, दुइये ठो लाग है। नाहीं, हमेशा तो कटहर तोहर बड़ा नीक फरत रहा बाबू। हमें लागत है कुल लड़के तोड़ डारत हैं बाबू, एक बाना आना। हाँ, अरे एक बात पूछना है। का हो? प्रधान से जनायो है हो बरतिया खातिर? नाहीं बाबू, जनान तो अबहीं नाहीं है। तो अबहीं हमहू नाहीं जनाए पाएन, नहा तो ना हुए तो आओ चली मिली आवा जाए प्रधान से। तो चलो, कितना दिन अब बचबे कीन? अब आज 5 तारीख है नहीं हो, 10 ही दिन बचा है, 15 मार्च अब चले है भैया। तो चलो ना हो, मिली आई बाबू, हम चलो। ना होए पहर जाल वाल लगवाए दियो। अब लगवाए के पड़ी, घेरा बनवाए बाबू ना, अपने कौनो मेर बनावे के पड़ी, और क्या करैया है ना, तो यह दो ठो लाग है, वह तोड़ डरी है सारे। नहीं, हर साल खाए के सब्जी मिल जात रहा, सब लागत है ना मिली। असो हमें लागत है, हमें खरीदे के पड़ी बाबू। चलो। चली भैया, काम धंधा देखी अपन, कहाँ है, कहाँ ना। प्रधान बाबू, जय राम। जय राम काका, और का हाल है? बढ़िया है। जय राम भैया। बढ़िया है। अरे, कहाँ सवेरे सवेरे भैया चल दिहो? जा रहन, थोड़ा काम रहा चौराहा पर, तो बुलाए रहन कुछ मनई। हमहू सबका काम रहा तुहसे। का भा, कुछ कागज पत्र सही करवाओ के? नाहीं, नाहीं, ऐसन कोनो बात नाहीं है बाबू ना। हाँ। बात ये है ना कि बराती चले के रहा। तो तोहरन के सदिये ना भय, तो तोहर लड़के कहाँ से आइगे जोन बराती चले? हमरन के बराती चले के रहा, हमरे दोनों जन का बियाह। तोहरा शादी करे जात? हाँ बाबू। और दोनों जन सथवा अब सेमा का? हाँ, अब एक ही दिना के तारीखिया मिला है ना बाबू। हमरा सथवा ना कर बाबू ना। हाँ। दिल्ली जाए का, दिल्ली। हुआं से मेहरारू लावे का, बियाह कइ के। दिल्ली कहाँ, जीबी रोड? अरे बाबू, अब वो चाहे जवन हुआ है। परचवा में लिखा है बाबू, जहाँ चले के है तो सोचन प्रधानो के जनाई दी तनी भर, बरतिया चला चले तो नेक लागी तनी देखो भर। बाबू ना, 10 दिन और बचा है, आज 5 तारीख है और 15 तारीख के जाए के है। तो ई कौन शादी हो, दोनों जना दिल्ली करत हो, वहाँ परचम लिखा है, ई कौन शादी? अरे अब चलो तब जान जाबो बाबू सब। अबहीं सब ना बात बतावा जाए, प्रधान तू बराती चले के है इतना जान लियो। कौनो घपला वाला तो काम ना है, दूसर कुछ है? ना, ना। ऐसा तो दिल्ली में खरीदो है मेहरारू की शादी वादी तय भय है? अब बाबू देखत हो। शादी, शादी तय भय, शादी। दोनों जन का एक के भाई दुई मिली, वो ननो बहिनी का। अरे वैसी बहुत मिली। तो बहुत मिली वह बतिया, फिर घोर के कहत हो यार। अरे कहे के मतलब है यार, दोनों जन का वही। मतलब कंपनी हुए, वहीं से बियाह कइ के लावे के है। कंपनी में गाड़ी निकरत है, मोटरसाइकिल निकरत है, ई कुल हम जानित है, लड़की निकरे लागी, ई कहाँ से पता चला? अरे नवा कंपनी कोनो आवा है बाबू। तू ना जान पाएबो प्रधान बाबू, हुआं चलबो तब जान पाएबो। तो मतलब खानदान कोनो हुए? हाँ बाबू, हाँ। तो लाओ कुछ दिखाओ एड्रेस पता, हमहू जानी, हमारा रिश्तेदार है वहाँ दिल्ली में। अरे अब चलो तब। बराती चलो वहीं, जौन देखे सुने कोई समझे कोई जौन जान जाए। कहिया सदी है बताओ, सदी? 15 तारीख। 15 तारीख के चले के बाबू। 15 तारीख के? हाँ। ये मार्च में। तो कई जने शादी करत है, वो भंगरियो के शादी 15 तारीख के है। हाँ, तो वहू कहीं हुआ था, वहू का। चलो बाबू, अब चला जाए, चले के प्रधान याद रखो बस, चलो। अब ठीक है बाबू। कटे ना बस। ठीक है काका, याद है और का। ठीक, जय राम। ठीक है, जय राम, जय राम। बहुत बुरा भवा हमरे सबके साथे। का तोहरे साथे बुरा भवा? तोका फंसाई देने का? फंसाए नाहीं दिहो है यार, ई कहाँ के एड्रेस सार लिख के दे गवा हमरन कहिया हो? अरे तो वही तो हमरो साथे भवा, हमहू तो नाहीं मिला यार। अरे यार, हमें लालटेन बझाए देहिन यार। तो लालटेन के सजाव निपटो, हमसे का चिल्लात? अरे बाबूलाल भैया, हम तोहे का बताई, ये हमें बझाइन ही हो। अब ये मान का भी लिख के गवा, जैसे पूछो चाहे मार खाओ यार। देखो कितना थप्पड़ खावा गए है, का जानत हो? तो तोहरे समय में हमहू तो लतियावा गए हैं, मारिस ही दू झापड़ हम उलट सिया। तो तू बदतमीजी करे रहे, तब मारा गया। हम तो कहीं को पहरे खड़े रहे, हम जानी वही से हमार बियाह, हम पूछन कि मैडम तू ही हो जैसे हमार बियाह होता, उधर तो जड़ दिस यार। वह हाल हमरन के साथे भवा है। बताओ सार, पूरा जिंदगी काट डाला गया, कोई झापड़ नाहीं केउ मारे का औकात हो? रंडवा रहे तब के मारी। अरे मान देख ले, कुल जवन पता लिखे, पूरा हेर के एकदम बहाए देहन, एक्को गली छोड़े ना है। तो काका जवन तोहरे साथे भव, वैसे हमरो भव है, इनके साथे भव, बात खत्म करो यार। बात का खत्म करे यार? बताओ, 1-1 लाख रुपया दिहा है ना हो? पैसा पैसा गवा, मार खाए अलग से। अरे तो का फोकट में गए ना, हमहू तो पैसा दिहा हन। अब हम का जानी तू फोकट में गए रहा, लेकिन लायो तू ही रहा, तू ही बजायो है। अरे तो हमार नाई भला भवा रहा, तो बदियम हमार भला भवा, फिर से निकरवाएन हम। तहार भला होए करा तो हम ये करती तो गए ना, तोरे लगा लेके। अरे यार, हम इनके तोहरे कहे बात गन बाबू, तोहरे कहे। अरे बाबू, तो अब का पता रहा सारे इतना फराड ठारी हैं हो कुल। बढ़ाए दिहो सार लोग। मंगरिया रे। का काका? इतना दूर पैदल चलत चलत गोड़ पिराए लाग गया, कहूँ करवा आवत है, रुक, वही कहीं पता नहीं बैठा रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, आवत है, रोक ली दो यार। पैदल चलत चलत दिमाग खराब हो गया। आवे जो, आवे जो। रोको बाबू, रोको, रोको। का बा भैया? बैठा लिया, चलो हो। ये क्या हुआ मैडम जी? बैठा ले, बैठा ले बाबू। पता नहीं क्या हुआ। ए बाबूलाल। आय? ई देखो तो, ई लेडीज केस बैठी ही, देखो तो। ई तो वह बिटिवा हुए हो। कवन बिटिवा हो, हमार मेहरारू हुए। वाह, वाह, सार बैठा है, वाह, तो निकल सारे, निकल। उतार तो भैया। निकल बाहर सारे। ये कुल काव कहे लागी? अरे तू परेशान ना हो। ड्राइवरवा के चबिया बंद करवा ना, भाग जे लेके यार। अरे भाग कैसे जाई? बंद कर गाड़ी, बंद कर, बंद कर। मैं लाठी, लाठी अरे फोड़ यार, अरे रुको यार। ए, अब मार दिया भो, मार दिया, फूट जाबो, बताए दी थे, नहीं रुक लियो। चढ़ा जाबो तो मार डारा जाबो सर, बंद कर। चाबी निकाल। बंद गया भैया, बंद चाबी निकाल, चाबी। बंद गया, हमार कौन गलती भैया, लियो बंद। ए भंगरिया, पकड़, पकड़, उतार, उतार। अरे, चलो ड्राइवर, का दिक्कत है हो? उतर, उतर गए भैया, चल ए मैडम, उतरो तो। काहे उतरी? खोलो का? चाबी ले आए हम, चाबी। ओका उतारो सारे को का। तू आओ, आओ, उतर आओ। उतरबो? आओ सार, तू चूतिया ई बताओ। ते का चूतिया बनाई? तू आओ, तू आओ। का चूतिया का बनाए? का चूतिया बनाई? ई परचवा सारे देख के गई रही, कहाँ कट रहा हुआ? कवन परचा? ये। वाह, याद करवाए रहा हमारे दोनों जना कपल हुए, ये हमार मेहरारू हुए। सार कपल का हो? तू ही तो अरे मोनिका रहा मेहरारू। हम इनका मरद हुई, हमार मेहरारू हुए, हमरे जात रहे तीरथ बरत करे। अरे तो हमें का पता ससुर की तू मर्द मेहरारू हो, तो हमरे घर आए रहा, नहीं आए रहा? हम कहाँ रहे? यह रहा काका, मार यह रहा यार। हम लोग पहचानते नहीं, पता नहीं कि हम लोग तो नहीं पहचानते। हम तो कहते काका कूट ले। तो ज्यादा बोला तो यहाँ भंगारी, इधर ही आओ। जैसे हम ही कहत रहे, हाँ, कि 50,000 के स्कीमिया रहा, हाँ, तो 1 लाख तू तो बताए हो। फंसत है मामला ना। तोहरे लोग हाथ ना करें। बचाओ कौनो मेर के, नहीं तो फिर निकल जाबो तुहू हाथ से। अरे खुलासा न कोने को, सारे हम्मे मार डरी है। कूटा जाबो विधवत और बादी में यहाँ तू समझ लिया जाई। ठीक। ए काका, हाँ? यही सब ना हुए हो, गलती से इनका सबका बुरा भला कह दिन, बेचारे भला मने है, तीरथ करे जात बाटे। इस सिखाई से कुछ हुआ यार। हमरेन के कम बिलगात है का? कहा थे कि ये सब देहाती को और बात समझिए ना, तो थोड़ा पढ़ा लिखा दिखा करे तो हमें यही क्या अंतिम ले गए, ये सब बहसबाजी करे वाले मनई ना हुआ। हमरे सब घूमे जात रहेन भाई, हाँ। तीरथ व्रत नहीं, आप लोग जाइए सर, गलती हो गया, जाइए। अरे जाए ना यार, हम मार लेटाए दे। अरे तो इनका वही मिले, उन्हों को तलाश करी थे हम ना, वही मिले तो उनका मरबा, ये सब भला मनई है यार। हमरे सब इतना नीक आदमी बताओ। जाइए मैडम। चलो बैठो। जाइए। झूठ है यार, भला मनई का गाड़ी के दई दो यार। अरे यार, भंगारी नहीं निहायत रहे उन्हों यार। ये कुल ना, ए, बुड्ढा, ए, चाबी, चाबी दियो। दे चाबिया दे। मना तो नहीं कहा था यार, हमार की दी चाबी। लाओ चाबिया लाओ। या यार, नहीं, कुछ बड़ा मनई केस वेस कहीं बात जाबो। ए बाबूलाल, हाँ? ये सार बझाइस रहे, लागत है फिर निपकवाई दिया था हो। तो इन्हें सार का अब मारा। चलो आगे बढ़ाओ। काका बगल होने गोड़ो चढ़ के। फोड़ डारब गोड़ो चढ़ाए दे हैं तो। अब चलिए हम अपने घर। यहाँ सारे, यहाँ। ए, रुक सारे, रुक।